हमरे घरा वाले के पता न का होइ गे बाटे, जब से बाबू माँ विधायक बन गएन, तब से उनके अलगै करन दशा रहत है। देवर जी त अलगै ना, हम आदमी त अलगै का भौजी, का बोलती है? का बोलत ही? सुनात ना, ना का बोलत ही? तोसे का बताई का बोलत ही? हम तोसे कौन मतलब बा? तोसे का, वैसे भी हमार कौनो फिकिर ना, ना चाही जौन करी। फिकिर बात छोड़े भौजी, जानती है, बाबू जब से विधायकिया जीता है, बाबू ना जमाता का बात है, तू जमावत है खूब आजकल। का करी, तोसे ना देख जात बा का? कि रांड है कि हम ऐसे घूमी बिना पहिने ओढ़े? अरे देखा देख जाए ना, देखा देख जात बा, लेकिन बाबू देखा पहले विधायकी से पहले जमावत रहन, अब तो लंजू पंजू निकल जाता। विधायकी जीत गया है तबो आखिर में तू जमाए का करबो? आ का उनके ताई जमाए दी का देवर जी, ऐस बकवास करे आए हैं? हाँ, कहाँ? हमरे आदमी बाटे तो पहिने के ओढ़े के समय आटे, पहिनत ओढ़त ही। अरे तो पहिलवा जींस टॉप पहिनत रही, साड़ी में कहिया से आ जाती है? अब धीरे धीरे तोहरा लुक चेंज होत बा। देखा देवर जी, हाँ? जब शादी ना भरात तब हम भरात, तब बात दूसर रहत है। अब शादी बियाह होइ गए बाटे तो एका गर्जे पहिने के पड़े, ना पहिने तो गाँव देश वाले कहिए, "हे फलौना के मेहरारू, हे फलौना के मेहरारू साड़ी ना पहिनत, सूट पहिनत, जींस पहिनत, कट्टी पहिनत है।" बहुत बहुत बात बोलिहैं। आखिर में बतिया तहार सही है भौजी, लेकिन थोड़ा कम जमाए रहा करा, गाँव देश में बहुत जानती है। तोरा छाती बिजली गिरावे गई का ना दिगाड़ू? नाहीं, हमरे छाती पे काहे बिजली गिराऊ? बिजली जे गिराए ओका हमहिन जानते हैं हमरे छाती पे। तब का बोले आए है बकर बकर हियाँ? बोले हमारा लागत है तोरे लगे कोनो काम धंधा ना, तब हमें लगे टाइम पास करे आए है तू। काम धंधा के बात करती है, काम धंधा बहुत बाटे, खेते में खाद छिटक गया, गेहूं एत्ते एत्ते होइ गया बाटे, बहुत काम बाटे। तो जा काम कर, का हमें लगे मुँह मारत आ बैठ के? मुँह ना मारती, हम मुँह ये हमारा मारता ही, बाबू के लुका चेंज हो जात बा, थोड़ा हम कहे देखी भौजी का जान। लुका चेंज हो जात बा, जा तू चेंज कर आवा, जैसे पहले रहन वैसे कर आवा ना। तोहर तो बतिया हरक मनबे का, एथे निमोर काटा हमार मनबे ही ना करता है। आ, तो हमरे गार्जियन आए ना, चेंज रहा चाहे ना चेंज रहा। बहरे खाली बड़ा बड़ा काम करवावत हन, घर में तो जैसे आग लाग रहा था, उनका कुछ करे के मन नहीं कहता है। बहरे तो गाँव, मतलब घरे के बातें छोड़ा, गाँव में देखा कोनो विकास करत ना है, इहे बाबू का और सब गरियावत हन। गरियइहे ना, काहे ना गरियइहे? भोलुआ ओलुआ हमसे मिला रहन, कहन कबे बाबू तोर विधायकिया जीत गया, अब की वाला रोडो बनवा दे। हम कहे यार रोडवा के बनवात पता है? प्रधान बनवात है। अरे कहा, कहन जानती है का? कहन अरे बाबू से अपने बतिया करवाए दे प्रधान से, कजन बनवाए दे, बरसात में बहुत किचकिच हो जात है। हाँ, हाँ, ठीक है, तो लगे बैठे हमका समय ना ना। तो लगे वैसे भी केहू बैठक मन ना कहत है, जब जब बैठे तो पता ना काहे शरीर हमार खजुआए लागत है। तो चला। हम जाते काम करे, अपन बैठ के ही मुँह मारा। हाँ, जा, चिल्लात नहीं, ऐसे जैसे इनके झोंपा तोड़ लेते, दिमाग खराब करे हैं। भौजी आजकल बोलत रहे बाबू के बारे में, चिल्ला लाई दिमाग चाटत। कहाँ ले घूमी? घूमत, घूमत, घूमत पूरा विधानसभा हम परेशान होइ जाइत है के तबो ना चुक पावत। अब लखनऊ जाए के परियात है के, और शहर जाए के परियात है। रोज न रोज पार्टी वाले बुला लेते हैं कि आओ यहाँ मीटिंग होने वाली है। हम तो परेशान ही, जब से जीता ही तब से साला हम सोझे कपड़ा ना पहिर पावत ही। मनसा कानी कैसे सब विधायक पहिरत रात दिन के फॉर्च्यूनर चलत हिन, हम तो और बिलाई जात ही। चला भैया देखा जाए। चढ़ल बा जवानी, ऐसे नहीं मानी, बतिया कही खुलेआम। ए राजा चुम्मा से चली ना काम, ए काका चुम्मा से चली ना काम। का हो विधायक जी, का हाल बा? ठीक है, और भले हाँ। बैठा, आजकल कैसे पैदल टहरता? अरे पैदल, गड़िया पंचर हो गई रही है के। अरे, अच्छा, अच्छा। तो बड़ा गहीर ना रहा का करी, धूप निकल रहा विधायक, ऐसे बैठ गई। आजकल का बात है विधायक जी, आजकल उर्ता कुर्ता सब छोड़ दे या का बात है? ठंडी परत बा, तो कुल भे भाग धरा बाटे, दे दे रहे के वहाँ वॉशिंग मशीन का कहत हिन। अरे विधायक क्या भाई, चाहे वॉशिंग मशीन में साफ करवावा, चाहे वैसे हम सब लॉन्ड्री, लॉन्ड्री में तो है। हम सब तो भाई रे ही साफ करी थी विधायक, हम सब कहाँ गरीब मनई, तो उससे ज्यादा टाइट वाइट हम ही दिखाता है यार। अरे भैया यार, अगर हम ओलियाई जाए तो वहाँ गाँव वाले कहीं विधायक यही है। आपकी एक घर देखे के बा, एक पुरवा देखे के बा, हमका पूरा विधानसभा देखे के बा। तो भाई देखा, हम अपने घर खुश ही, घर एक राजा ही, सबसे बढ़िया, लेकिन पूरे गाँव को राजा ना बन पाओ जहाँ पहुँचा दुखे सुखे कुछ न कुछ देख पर, पता न कहीं आने विधायक वही जौन होते ना, पता न कैसे फॉर्च्यूनर ले लेथिन और सब ले लेथिन, मार रुपया गांज लेथिन। अरे तो तोहरे जैसन ना हो केहू, तब का करबा अब तू भाई? तू हमेशा ही सोचत हा कि हम अपन ना बनाउब, लेकिन दूसरे के बनाउब, दूसरे के बनाउब। भाई, हमार सोच ये रहत है। अच्छी बात का है, का कि जिंदगी में केहू और कुछ लग जाए, दौलत लग जाए, फॉर्च्यूनर लग जाए, कुछ ना जाइए, गाड़ी लग जाए, बंगला लग जाए, कुछ ना ले कुछ ना जाए, केवल तोहार हुई सब तोहरे दुआरे पड़ी रहे। तू बहुत अच्छा काम करता है विधायक, हम तोहरे बात से खुश है भाई। कम से कम पूरा गांव में देख के हर जने के हर खुशी पूरा करता है। रात दिन जब भी फोन आ जाते के तुरंत गाँव देश बगली रहत, पैदल चला जाइत है। कौनो मतलब नान हो, रहा त हइये बा, अच्छे अच्छे हीरो, अच्छे अच्छे ऐसे देखत बड़े बड़े करोड़ों अरबों पति यहाँ आज तक बंगला गाड़ी में ना रहेन, बनवा ले, लेकिन आज तक रह पाए ना। केहू ना रह पावत। तो बनवाए से का मतलब है विधायक जी? बड़का बंगला जिंदगी जाए झंड हो ससुरी। बनवाए के धई दे हम 22 महला का, आ घरे में ससुर 22 लड़िका न होत, के के रही, ओह पे एक खिनिप सिया कुकुर सोए, एक खिनिप सिया बिलार सोए। हाँ, हाँ, कुकुरे कुकुर पालत है, फाड़ चुरन देखता ना ले घूमत रहत है। भाई, तो कहा था, ऐसा जिंदगी जिए से का जितना वे कुकुरे खियावत हैं, उतना केहू गरीबे के दे दे, तो ओके बेचारे के रात कट जाए। रात कट जाए का विधायक, हम जानते हैं ओकर एक महीना पार हो जाए। एक महीना तू कुकुरे खियावत है, एक महीना ओका दे देबा, उहे बटोर के ना, तो ओकर जिंदगी सुधर जाए। सुधर जाए। कुकुरे कुना खियावत बा, जेकरे खिया बा। उहो खियावत है। तब उहो खियावत बा, लेकिन तू भाई उन्हन के बढ़िया चीज खियावत है। तेल, शैम्पू, झारा, बाना, सालन। अब उन्हन जे दुआरे दौड़त बा, डहडहात बा, उ एक कवरा रोटी खाए के अपन सोई जात बा। लेकिन गरीबो जौन है, गरीब लोग, जैसे हमहू गरीब ही। हाँ, हाँ। अब एक कह दिन जाके भैया सब जने एकजुट बनाई के एका एक तरफा वोट गिरावा। तो वही यहाँ 50 रुपया एक पाउच दे देंगे ना, हाँ, हाँ। पता न कहाँ है ये सबे मुड़वा बदल लेत इनके। का करबे, नारा लगावे के रहत तो पी के नारा कहूँ लगावे, लेकिन आपके बनाए रहन, बस हम इहे इतना कहा। हाँ, वोटवा डारे अपनी दरी पे। हाँ, भैया पिया खा कहूँ भी, हमका इतराज ना, लेकिन हम तोहरे सब बारे खड़ा ही, जैसे तब रहे वैसे अबे वही। अब वही। हाँ। पूड़ी कचौड़ी खूब खा, जब कोठरी में जा तो बदल जाए। हाँ, आराम से। और विधायक बढ़िया बा सब? बढ़िया बा, सब दया आशीर्वाद है सबके। अच्छा, अच्छा, चला, ठीक है, ठीक है, ठीक है। भगवान तोहका फिर अब की बार विधायकी में कल्याण करें, का करे का जरूरत है। जाई भैया, कहीं देख ले, अरहरी कहती ना, सारे बड़ी सुअर आवत ही। जेहिन फोन करे खाली कहाँ गएन तहार बाबू, जैसे लागत बाबू के हम कोरवा में बैठा के चपका के सोवत रहित, हमेशा इस पूछत हैं हमसे सब जने। हम का जानी कहाँ घूमत हैं। का दुलहिन भले हा? अरे हमका का होई गे बा, ई बतावा कहाँ मोबाइल छोड़ छोड़ चला जात है, कब से फोने फोन आवत बा। अरे ही गाँव में चल गए, रोज तो दूर दूर घूमी थे कि आज हमके गाँव घूम लिया अपन। हाँ जा घूमा ना, हमसे का मतलब बाटे, विधायक होई गे बाटे, घरे दुआरे तो कोनो ध्याने ना ना तोहार। का तुहें कम होई गे बा? हमका का कम होई गे बाटे, दिन रात तो खट खट मरत ही हियाँ हम। हम कहते ट्रैक्टर मंगवा दिया, तो जोतवाई देवा करा, पैसा दे देई। अच्छा, अब हम पतोह होई के जाई खेते मेड़े काम करे ना? अरे, अब कितो काम बहरवे सम्हारी विधायक, ये देखी कितो काम से हरे जोती। हम का कहती तू हर जोता, हम तो का हर ओर जोते के नाय कहत ही। तो का कहती है? का मुस्किया मुस्किया हमसे बोलत है, इस बोला कर ना कर हमसे, 10 बार बता देत ही। बिना भी ऐसे कह रही थे कि सबके जन तक बीच में उ लभक पड़ी बा उहे। लभक पड़ी है। देखा ना लभक पड़त पड़त एकदम खुनाई जा तू। गुस्सा में केहू से बोलबू, तो तोहका ये वोट की कीमत इतना बढ़िया होता है, कि तो ओकर कीमत कितना होता है? गुस्सा में बोलबू तो के दे तोहका? बहुत प्यार से बोले के पड़त है। हाँ, तो हमका प्यार से ना भाषा सुने के बा। तोहरा तो लेके है। का लेके बा? वोटवा। हे भगवान, बुढ़ौना का होई के बाटे? देखा पहले केतना फोन आए बाटे, कहा तो तार बाबू कहाँ गए? हमका लेक रहा है, कहे रहन देख, का देख कहे रहे? चला ठीक है, जा ले आवा। का ले आई? पानी वानी कुछ देबू? ना बे, कुछ बोल देबे त काबू का मांगत है? आय का तोहा जा ले आवा, ऐसना बोल पता जा पता ये पानी लेके आ। दुनिया के देखे ई बुढ़ऊ, हमरे दीदी के बुढ़ऊ के देखे त नीक के हैं, भले वे अपने गांव के प्रधान हैं, लेकिन देख लेबा, जस तू बोलत है हमसे छिनरा छिनरा, उस कभो नाय बोलते हैं हमसे। हम जिंदगी में हरबो न करब, डबल रास लगाई थे हर बात में। जब बोले ना तो डबल मुस्कियाए के बोले, हंस के बोले, दिल से बोले, तब वोट मिला सही के। ये तब ना देते न सब वोट की तोहका कि तू मुस्किया के सबसे बात करत है। जौन गौना हमेशा बनाए चोनाए यहाँ सबके काम धंधा करत है, एकरे मारे तोहका वोट देते हैं। ना केहू ना थुकबो ना करिए तोरे कमवा केतनो बढ़िया कह दे, लेकिन अगर ढंग से आवाज तहार सही न रहे ना, दुरिया के भगा ली। हाँ, ई तो बात है। अपने गौना गौना में बहुत छिनरा हुआ है, बहुत मनई के देखे है। देखा, पिछली दान जब प्रधान हुआ जीता रहन है, 5 साल पहिले, हाँ, हाँ। वही जीता रहन है चुरकी दादा। हाँ, चुरकी दादा जानते हैं। वही जीता रहन है, कुछ नाय बनाए रहन है। रोड त देखा, जौने रोड जा गड्ढा गुड्ढा, पानी भरा रहा है, उबियाई गए रहे। हम तो पछतात रहे, कौने जगह हमार बियाह होई के बाटे। हम जब डोला पर से उतरे हैं, गोड़ रखे सरक गए हैं, हमके बतावा ले। और का? लेकिन अब? अब का? अब तो बन गया बाटे। इतना बढ़िया बनाई दिन 5 साल में, 5 साल और मौका मिल गया ना, केहू जमीन पर की ना चले, सब पक्की पर की चले, खड़ंजा पर की। तू तो हवाई जहाज से चलत है। चला ठीक, हम पानी लेके आवा। हाँ, जल्दी लेके आवा। इतना फोन आ गया, इतना फोन आ गया, गलती से हमसे फोन छूट गया रहा है ना, तो फोन हम छोड़ी तो ना कबो। पता नहीं के कहूँ लड़किन को फोन ना आ गया रहा है, के नाम आप ये जान के होए। दुल्हनिया। विधायक तो कह रहन कम करे, कहा कि ना? अरे तोहर काम होई बा, अगले महीने में तोहर पेंशन आ जाए, जा। हेला का आवाज चिल्लात रहा था, दुल्हनिया, दुल्हनिया, 24 घंटा दुल्हनिया, बिना दुल्हनिया के पानी ना लिला तोहरे। बाटो तू कैसे मांगी हम? बेटवा से ना कह पाउते, जब देखा तब हम इनके बुलावत रहा थे। बेटवा बहरे मेरे डाँड़े बैठा है, आवत जाता, खेत बारी देखा था, घर में तू आज कैसे मांगी? हाँ, कैसे मांगी? दे दे। आराम से ही ओलरा रहा। दे देवा करबू त का कुछ होइ जाए? का दे देवा करबे? अरे पनिया दनवा। छिनरा छिनरा हमसे बोला जिन करा, कहाँ से तू बोला था मिठाई मिठाई ना, हमका सब पता है। अरे दुल्हन, हमार आदत या गाँव में ऐसे बोली थी के सबसे। तबे लातो खास बचत रहत है। चुप रहा तो, विधायक के हिम्मत बा केहू मारे क्या? हाँ, एक मारा तू बचत है। अगर मामूली आदमी होता ना, मार के कहिए तो का उलार दे होता ना रहरी में। मामूली आदमी होई त हमें जितउबे न करतिन केहू। तू ना केतना पानी माना, ओका बुढ़िया खाली जाने जौन मर गे। लाए तो है इतना खाली बा। का खाली बा? पनिया। आवा ता आज उनका निभाउर काटू के तोरे बेटवा का, तब बताई थे तार बाप हमसे रोज छिनरात है, लेकिन हम तोका बताई थे। ये से केस पतोहिया इल्जाम धर देते हैं ना सही। काहे इल्जाम ना का रखी? भौजी के बाबू चिल्लात क्या? अच्छा तू आई गया घूम के, अपने बाप का संभाल नहीं पाउते, विधायक हैं तो का करिए, हमका कुछ भी कहिए। अरे बाबू, ये कितना साल बाद, कहानी कई वर्ष पहले ऊ जीता है विधायकी, तुहू चिल्ला ले। बाबू का कहा नहीं तो कुछ समझे मत बताओ। पता ना आज। कितना खाली लइके आ। का भाई? अरे तोहका भर देक चाही। का भर देक चाही? अरे पनिया गिलासवा। और भैया विधायक जी, जय राम जी। जय राम, जय राम। और ठीक है? आज कैसे पूरा परिवार बटुरा है, का बात है? ये सहाय की आज ए, पहले नंबर तो हमसे तू दूर रहवा कर। काहे गरमाती है? अरे विधायक जी, तोहरे घरे के पतोहू हैं कि पड़ोसी के हो यहाँ तरीके? नहीं, पतोहू तो छुए के ना चाहिए। हम पड़ोसी लागत ही। तो यार, काहे यार, विधायक हन, गाँव में इज्जत बा, जिला में इज्जत बा, तू यार ऐसे दूरिया होते जैसे करियवा कुत्ता हो। हाँ, इनके हमारे नजर में कौनो इज्जत उज्जत ना है ना। जे हमारे नजर में इज्जत ना है ना, तो ओकर जान कतौ केहू की इज्जत। अरे भगवान, तोहार इज्जत लूट ले यहाँ का, जौन तू इतना ऐसे बतावत है। हाँ। पता की इज्जत लुटाया, हमारी इज्जत लुटावा ना, कोई खैरियत छोड़ब ना। हाँ, तो आखिर कहत या तोहर का इज्जत लै ले है यहाँ ये? का ले है विधायक जी? सब उपजाए गई तोरे सब। का बात है विधायक के, कथा रे बमकी यहाँ? चिल्लाए के, आखिर तू का कह दे भौजी के जौन चिल्लात भाग उहे पनिया लाने के, कहीं तोहका जानी जितने पानी मात हम कहीं इतना खाली ला या कितना पानी बे। तो दादा कहे काम चले। अरे वैसे टहरत रहे भैया, गरे आलू खेते के गरे वहीं सरसों अरे देखे। कौनो काम होए बताया, अब तो बाबू काइन गई बे। ठीक है, बेफिक्र रहा बेटवा। अब यही बात बेचारू करावत करावत देखत है, काऊ पहिन के टहरत है, आजकल इनर पहिन के टहरत है। अब पतोह देखत है, ये कुकुरे की नाई डांटत बेन का यार। अरे भौजी बोली है वैसे। बोली ना यार, साथ पतोह तो मार दे गोली यार, समझा विधायक है, समझा, हम ज्यादा समझाई ना यार। हम रंगदार आज मनई यही। उहे निहार ये घर के बिटिया घुरहगनी कहा जात है। अरे यार बाबू, देखा दादा, ये कह तू यार, भौजी थोड़ा कंट्रोल में रखा करा भाई। अबे का करी, कैसे कंट्रोल करी? अरे चाबी की बात छोड़ा, धीरे धीरे भैया के 2 साल हो जात बा, भैया के बुलाए दे। का तू ना फोन कर सकते हैं? हमरे कहे सही है, तोहरे कहे से चिल्लात रहे जब ना कमाए गए रहन। अब उ विधायकियो जीत गया है, अब पैसा कमी ना रहे। फोन कर दी, चला वहीं घर ही रहा है। हाँ। कुछ पब्लिक को संभालिए, कुछ हम संभाल। हाँ, अब तो बस पकड़त है तो धीरे धीरे। हाँ, अकेले साथ थाम ना पावत कुल। अच्छा बाबू, एकरे पहले ता बुद्धिये काम ना करत रही। करत रही, लेकिन धीरे धीरे, कौनो काम इकट्ठे ना हो। अच्छा। खटिया बीन जात है, पहले पावा गड़िया, पाटी गड़िया, तब बात लगाई जात है। खटिया गोनरा छोड़ा, पहले हम कहा, मतलब हमरे का बा ना, जब तू विधायकी ना जीता रहा, भैया कमात ना रहेन, तब काहे भैया गड़िया में डंडा करे रहत, काहे सारे कमाए ना जात है। मजबूरी रही है के? हाँ, हमार का, अच्छा, पैसा ना रहा है के? हाँ, हमार तो कौनो भी कर्जा कुआं में काहे खेत बाड़ी गिरो धइ के, तो उनका हम विदेश भेजे। अच्छा, अब भैया पैसा अच्छा उनहु पेले लागे ना, हमहू अब तो छापे लागे। करीब ना 75,000 हमार वेतन है। बाबू यार, उल्टा शब्द ना बोला ना, आरी बगल सब काव कहिए, विधायक हो तू ये सब ना बोला करा। हम बोले थे। अच्छा, चलो ठीक बात है, आओ चली। अरे, हाँ, चला भाग, चला अरे, थैया ही तू जा, हम चला, खाना पानी लेन जाए। जा।